अम्मा, सब साफ साफ देखात है एकदम। चाहे बिहान तुम हेलमेट लगाए खाना बनायो, देखियो, धुइयान यक्कौ नाय लागत बा। हेलमेट लगाए खाना बनाओ, कुजड़निया, बनवंसिनिया, हम हेलमेट लगाए तोका खाना बनवे लायक देखात है, हैं? यही आपन बनवा खा। आज जाइत हन मोहल्ला भर के मेहरारू बनाए के लाओ, वो देखाओ तहारी जौन सकल बनाए हन ना, जवन है, हेलमेट लगाए खाना बनवती है। सारी उमर बीत गए हमार, हम हेलमेट लगाए खाना नाही बनाए। एक दिन साबुन से तो मुँह धोइबे नाई किहन, और ये हेलमेट लगाए खाना बनवती है धुइहरे के मारा। लाइत हन टोला भरे के मेहरारू के देखाइत हन, जाइत हन हम, रुकी रहा। अरे का बताई, हम अपने अम्मा के समझत ना है हमार बतिया, लेकिन जवन है हेलमेट लगाए खाना बनवा, जितना सेफ्टी रहत है जवन है, मुहवा को उतना सेफ्टी बहिनी लोग वैसे ना रहत है। इतना महंगा महंगा क्रीम लगाओ, ब्यूटी पार्लर में चली जाओ तो